का रे छेदिया, पड़ाका उड़ाका बलेले कि नहीं दीपावली के? मजा ले ले। पड़ाका उड़ाका ना बलेले, सरवा पैसा हार गेली। जुआ खेलता ले का? तब? ए, यो खेलता ले। 20,000 रुपया हार गेली। 20,000 रुपया हार गेले? साले जुआड़ी, 20,000 रुपया के जाके दान पुण्य कर देलो होते तो कुछ मिल गल होत। अब चलिए। किस्मत और भाग चमक गल होत। अब चलिए, वही में तो जीतब तो कुछ काम ना होई। तो सोचलई में सोचलई हो जाला बेटा, सोचलई में तो बुढ़ात हुए धीरे धीरे, तोर झरत हो आइटम। कौन सी? वही जौन सब कर रहा है, ई कुल छोड़ है, का बोले जाला? दीपावली तो बढ़िया से बीत गल, जैसे भी बीतल। का बतइबे? यहाँ गाड़ी तक, मोबाइल तक गिरवी रख के जुआ खेल गेली, सब सरवा हार गेल। वो सोचे थी कैसे। मतलब दुनो मिला मिल के जुए खेल के अपने आप के बर्बाद कैले हुए। कौनो के लाइफ में, जिंदगी में मेहरारू बर्बाद कैले रहेला, कौनो के लाइफ में जुआ, और कौनो के लाइफ में कौनो कुछ। तो उन्होंने जुआड़ी चेहरा से भी लगत हुए, वो कुल छोड़। देखी देख, अरे, छठ पूजा। दारू पीले रहली ना, वही से सरवा हार गेली। गणेश बाबा गुस्सा जिए ने, सूड़े से मार दिए साले, फेंका जीबे। ये कुल छोड़ पहले, का कहती? देख दिवाली, अरे, छठ पूजा आवत हो। ये देख की सोचल जाए ने, हमनऊ चलल जाए, मिट्टी बर्तन के दुकान लगावल जाए। हम तो फल के लगाईला, तो फल के लगाईबो। हम अथुआ, का कहल जाला? कथुआ के? आई, गन्ना माला वाला के दुकान लगाई। गन्ना के दुकान लगइबे? गन्ना का सब छठ पूजा के व्रत रही है। ऊख। छठ पूजा पे सब व्रत रही है तो तोर गन्ना पिए, धंधा ना चली। गन्नवा ना लगल रहल, गड़ाल। जब पूजवा करल ही तो गन्नवा ना गड़ाल रहला। झुराल गन्ना बेची, त ऐसे कौन साले यहाँ से? वाह। हमार नमवा भूल गल हुए बेटा। अरे। तो रे, 20 वाला पार्ले बिस्कुट खिया बंद कर दिली अभी ता। हाय देखा, और माला वाला बेचा भी सब। नमवा लेके बोल। लीलू भैया। मरेबे जूता जूता तो तोर लीलू भैया याद आ जाएंगे, ठीक हो? का माला लेके होते बेचबे? हाँ, माला बेचब। चल ठीक है, तू माला लेके बेच, हम जाइब अपन मिट्टी बर्तन के दुकान खोलब। मिट्टी बर्तन के दुकान। मिट्टी बर्तन के दुकान भी होला का? मिट्टी बर्तन के दुकान जौन बनावल जाला, जैसे घड़िया उड़िया। हाँ, तो ऐसे कहा। हाँ, छठ पूजा का वो सब बढ़िया बिकी। और वो, देखी देख, सोचल जाते ना बे, देखी दलाली काम करे जाए का, पोखरा छेके वाला। ए, ई कौन? पोखरा छेके के मतलब, मेहरारू जब जालेन पानी के अंदर खड़ा रहलेन, हमने जगह छेक लेवल जाए, कह देवल जाए कि जे जगह पे जाई, दलाली पहले हमें दी, तब ओके मेन जगह पे स्थान देब। पर लीलू भैया, हमने तो खलिया ना रहन जा। दलाली मिली बेटा, वहाँ खाली जाके मच्छी ना मारे के, दलाली मिली। नहीं, नहीं, जब हम मलवा गन्नवा उखिया बेचब तो कहाँ से जा पाई दलाली ना करब? अपन दू पैसा कमा ले। दू पैसा कमाइबे? आई देखा, दलाली काम बेकार है। अच्छा, दलाली काम बेकार बा। यो बात सही बा। अच्छा, दलाली काम बेकार बा। अच्छा, तो एकरे मेहरारू के नंबर दिया, हमसे काहे दलाली ले ले? हाँ। करे? नहीं हो भैया, ना ले ले रली। मारब सारे जूता जूता, गलत बात तो कैसे ते बड़ा सुस्त हुए? सुस्त रहे के चाहिए। कल्ली के पैसा ना छपले हुए का? छपले है। तो तनी ला अंदर के एनर्जी के ला। कम मिलेला ना। का कम तैयारी मिलेला? ए छेदी भैया। ज्यादा अभी बजट उतना ही, अभी उतना ही बजट पे काम चला, ठीक हो? छेदी भैया। ठीक है। अभी बड़का बजट ना आई। ए लीलू भैया, छेदी भैया से पूछा, भौजी बरती हन कि नहीं? भौजी बरती हन कि नहीं? अभी छठ पर आएंगे ये तो नन्हे बच्चे दिए का? एक ससुररिया कहाँ बा बे? मड़ुआडीह। ई DNW। Panchkoshi. Panchkoshi बा। DNW है। पंचकोसी हम बाने? DNW कहते हैं। अच्छा, ये कुल छोड़, का करल जातो? हाँ। अरे, ना, कहाँ तक रहा ले दुकान? तो दुकान हमने लगा दे। देख, ते हमें 1000 रुपया उधारी दे दिए, ते 2000 रुपया उधारी दे दिए। हम काहे देई? त्योहार बितले के बाद उन्होंने के दे दे पैसा हम, जौन मुनाफा आई। हाँ, तब ऐसे कहा दे देबला। हाँ, खाए के बात ना करतला, पता देर हुए ते लेवे पड़े। पैसा जुटावे तो पैसा ककरे देई, हमके खुदे पैसा जुटावे फल लेवे के मजे का। हैं? कितनी आइटम कितना फल लेबे तू? अरे मजे का आइटम जुटावे तू दिएबा का? हाँ? का का जुटावे के पड़ाला? का? फलवा दिएबा? हम पैसा तो नन्हे से मांगत रहते, ते से कहत हुए कि हमने दिया बिदा, हमसे दिया बिदा। हमरे पास रही तो देब, नहीं तो न देब। हमरे पास तो ये ना कसे फल के पैसा जुटावे खुदे ही कम हो तो जाला। मतलब है कि कोनो हमार मदद न करबे? नहीं, मदद। गद्दारी कर दिले। है? जाते जाते ओके मत, मत, जो तू। ना, ओके मत हटाओ, ओके रह दे, उंजू खात पिए दे। ओए में घुस जाई। घुस जाए, कोनो दिक्कत ना, लेके चल जाए, घरे भेज देवल जाए। हैं? हाँ। के, तो के? ए का कर, तब पैसा वैसा तब दे। काहे दे हम? समनिया आज से लाए तो इमरजेंसी में लाए तो कुल महंगा साले बेचिए। कौन सामान? वही मिट्टी बर्तन वर्तन ले ले आई। नहीं भाई, 4-5 दिन, अरे 10 दिन है ना। कहाँ 10 दिन आई रे? बकचोद का, कै तारीख के हो? 7 तारीख के है। 7 तारीख बा, त आज अइसन कि 1 तारीख होई गलो। हाँ, 1 तारीख। आज 1 तारीख होई गलो, 6 दिन बाद बा। 6 दिन बाद। 6 दिन बाद। 7 दिन। हाँ? आज लेके 7 दिन, 6 दिन बाद है। हाँ, वही मतलब आज लेके 7 दिन। तो तब दे पैसवा दे, तब लेके आई। अबे खुदे ही घटा था नहीं। तब कब देबे? फल खुदे ही घट जब दुआरी पे आ जाई बारात तब देबे? अबहीं हम जाती खुद मुररिया से कर्जा लेबे 5000। मुररिया से? दे देई? दे दी, हमके दे दी, तोके न देई। ओकर देखत हुए मेहरारू के बच्चा होए वाला बा। हैं? ओकर मेहरारू के बच्चा होए वाला बा। होए वाला ना? हाँ, तो वही में डॉक्टर के तो पैसा वैसा लगा, तो कैसे देई तोके? अबहीं बहुत समा, तबले हम लेके बेचवाच के ओके 6000 के बदले 8000। देखा कब बजे, चला चलन जा। भाई जाए थे। एके ज्यादा जल्दी लगल रहेला, कहाँ जइबे? भाई जाए के कहाँ? ऑर्डर देवे। कौन ऑर्डर? अरे वो फल खरीदे जाई। फल खरीदे जाई? पैसा जुटावे के भी है ना। यानी हम यहाँ बैठ के मक्खी मारब, तो फल खरीदबे तो हम मक्खी मारब। हम फल ना खरीदब, हम गन्ना खरीदे जाई, ऊख। अच्छा, पोखरवा ओखरवा ये वो श्याम जी के पोखरवा साफ हो भल कि नहीं पिछुआ? साफ कौन करा देलन? बढ़िया से साफ करवा पानी एकदम बढ़िया से भर लाइट वाइट कुल डेकोरेशन लेकिन बढ़िया करवैले हुअन। हाँ। हाँ, चला। एदक्की छठी माई के पूजा बढ़िया करिए। चला, बढ़िया मत छुरे। हो गल हो। बड़ी समय ना हो गए, देखिए हमने बहुत लंबा लंबा समय जाल जाता हो हमने करे। ये कुछ ना हो, हमने लंबा लंबा खींच के लेके जाल जाता हो अपन। कौन जी खींच के ले जाता है? बता रहे पिक्चरिया अपन, जौन नईकी पिक्चरिया बनत हो। हॉलीवुड वाला? हॉलीवुड वाला? साले। अवधी वीडियो? अवधी, अधनी पधनी वाला वीडियो, अवधी वीडियो नहीं। त ए, का करल जात हो? देखा, वो सब मालिक लोग देखा, पैसा कमात हुअन, दरे दरे। चलल जा, मनो। चूतिया है ना? हमने चूतिया पैदाइशी आइला, अब चला, चलल जा, मनो पैसा कमाइल जाए। कहो। कहाँ पैसा कमी बा? ऑर्केस्ट्रा में जाके। तब अबहीं तक कहता लगी दुकान तो वहीं रुक जाए, बकचोद सारे। चला, चल, चल, चप्पल पहन, चप्पल पहन। आते ही मुँह धो ले बढ़िया से। कहाँ? आप पिछवा मुँह धो ले। पिछवा कहाँ? पिछवा साले। ज्यादा हम घरे धो ले। चल ठीक है, घरे धो लिया मुँह साले। बैठा। हाँ, बैठा। रुक रे, हम आवत ला। तैं गुस्सात हुए।